ए, ज्यादा तेल ना लगाओ इनके, हुई यूपी पुलिस, 100-50 दे के रफा दफा करो। इनके औकात हम जानी थे, रोज झेली थे इनका ऐसा का। साहब, कुछ ले दे के मामला फाइनल कर लो, 70 रुपया हमरे पास है तुरंत। ना, हम घूस नहीं लेते हैं, हम ईमानदार पुलिस वाले हैं। अब तुम्हें होगी जेल, फिर उसके बाद होगी फांसी और मुझे मिलेगा प्रमोशन। बस यहीं कहूँ आसपास होए यार, देख लियो भैया। या यही तो आए घर हमें लागत। ये किनारे लगाओ। बस, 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 बस। देखो, बहुत होशियार आदमी बा, थोड़ा चापलूसी से बतलायो। आओ। देखो, बहुत ज्यादा बोलेउ ना, जौन कहे हाँ, हाँ कह ली। नहीं हो पाए, पैसे के बाद थोड़ा ऊंच नीच देख लीजिए। कौन हियाँ हमें तुम्हें रहे के बा? 2-4 घंटा तैयारी करे के बा। दादा, ओ दादा। का भाई रे, भैंसे चकरात होता रे? के हो तू? दरअसल आपसे कुछ काम था हमें। पहले ये बताओ, हमार फायदा है, तहार फायदा है? मालिक दादा। खुश रहो, संस्कारी हो। दादा। हाँ। वो, ये कुछ पैसा है, इसको आप रख लीजिए। ये प्रसाद चढ़ा देना आप मंदिर पर। 70 का प्रसाद हो गया, 20 का फूल माला। हाँ। और 10 भिखारी उखारी को दे देंगे। हाँ, ठीक है। हाँ। तो चाचा, हमारा कहना ये था कि हम दोनों भाई इंटर की तैयारी कर रहे हैं। अच्छा। आपके बगल शाहपुर का रहने वाले हैं हम दोनों बच्चे। हाँ, हाँ। हम लाइब्रेरी भी जाते हैं, तो हमको और पढ़ने के लिए थोड़ा एक एकांत में कमरा चाहिए। हाँ। तो ये कमरा हमें आपका पसंद आया। हाँ। अगर एक कमरा आप दिला देते, भगवान आपको लंबी उम्र दे, बहुत एहसान होगा दादा। सस्ते में अच्छा मिल जा रहा है भाई। हाँ, बहुत पुण्य का काम होगा। देखो, दरअसल बेटा, बात ये है ना कि हम लोग एकांत बहुत पसंद है। बस हम 3 से 4 घंटा हम बच्चे पढ़ेंगे, उसके बाद अपने घर चले जाएंगे, लाइब्रेरी चले जाएंगे, स्कूल भी जाना रहता है। और दादाजी, आप बिल्कुल निश्चिंत रहिए, हमारी तरफ से आपको बिल्कुल दिक्कत नहीं होगी। नहीं होगी, हाँ। हाँ, ठीक है। देखो बेटा, हम 5 बजे के बाद ध्यान मग्न हो जाते हैं। हाँ, ठीक है, मुझे कोई डिस्टरबेंस पसंद नहीं है। ठीक है। अच्छा, लड़की उड़की तो नहीं लाओगे ना कमरे पे? नहीं, नहीं, नहीं। अभी हम बच्चे हैं, अभी सब। देखो, ला सकते हो, लेकिन लाना तो रशियन लाना, ठीक है? और भी 5 बजे के बाद लाना, ठीक है? अरे दादाजी, कैसी बात कर रहे हैं? हम तो अभी बच्चे हैं, हमें तो ये भी नहीं पता कि रशियन 6000 में मिलती है, और भैया को तो ये भी नहीं पता है कि 10,000 में जोड़ा मिलता है। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन किराया भाई? किराया, देखो दादा, किराया हम बहुत ज्यादा नहीं दे पाएंगे, स्टूडेंट बच्चे हैं। देखो, हम कुछ नहीं जानते इसके बारे में। 70 रुपए तुमसे और 70 रुपए तुमसे हमें चाहिए डेली। दादा, ज्यादा हो गया। अब स्टूडेंट गदहरा कहाँ से बाबू पैसा देहें साग सब्जी का, वही मा से छीन झपट के कपट के वही निकारे रही, तो खर्चा हमरो वही में चलत है। अरे दादाजी, हम तो गेहूं पिसवाने जाते हैं, तो उसमें से 1 किलो बेच के अपना खर्चा चलाते हैं। देखो, हमार बात सुनो, अगर अतने में तोहे सबके परता खाए तो रुको, और नहीं भैया जाओ तोहे सब। नहीं दादा, नाराज ना हो, ठीक है? हाँ, ठीक है दादाजी। हाँ, नाराज ना हो अब, ठीक। हाँ, तो आज वाला एडवांस दे दो। हाँ। आज वाला? देखो, हमें पता है कि तुम दोनों लोग बहुत होनहार, तेजवान, वीर्यवान हो। लेव दादा। जय भगवान। बाकी तुम्हें महीना से आपन मिल जावा करे। महीना नहीं, प्रतिदिन। प्रतिदिन। हाँ। ठीक बा, व्यवस्था कइके दिया भाई। हे भगवान, आज हम बहुत खुश हन। अरे, पूरा जीवन हमें दूसरे के पीछे लटक लटक कौनो भी दारू जुगाड़ करे के पड़त रहा। आज तू हमारी सपना पूरा कइ देहो। दुई जान लो, हमरा तो वो भेज देहो, का बोलत है, परी भेज देहो, जौन हमरे ऊपर पैसा के बरसात करत है। आज हम बहुत भाव विभोर होइ गए हन, जौन कहा तौन हम तोहे दे दी, लेकिन हम तोहे का देबो, सब तो तोहरा आटे, इहो तोहरा आटे, का हम तोहे देबे? का हो गड़बड़ तिवारी? हाँ साहब, बताओ। साहब, हमार नाम जाना थे तू, हाँ? हम बड़ा फेमस आदमी है। तहार नाम और काम सब हम जानते हैं। आए साहब, हम अतना फेमस होइ गए, हम सपना तो नहीं देखित बा। हाँ, हाँ साहब, हम बहुत बड़े एक्टर हन हम साहब। कॉमेडी अंदाज में हम बहुत सीन किए हन और लोग हमें बहुत पसंद करत है गड़बड़ तिवारी नाम से, आप जानत होबो। हाँ, सही कह रहे हो, इसीलिए तो घर में आतंकवादियों को पनाह दिए हो। देशद्रोही कहीं के, मक्कार गद्दार देश के। तुम्हारे खिलाफ वारंट निकला है, अब तुम जाओगे जेल और पीसोगे चक्की। अरे नहीं साहब, हम ऐसा तो कौनो काम नहीं करता, हम तो खाली कॉमेडी अंदाज में वीडियो शूट करी थे, एकदम सिंपल सादा। सिंपल सादा कहने वाला हर आदमी मुजरिम होता है। ना। हमें खबर मिली है तुम्हारे घर में आतंकवादी छुपे हुए हैं। नहीं साहब, हमरे यहाँ आतंकवादी है ना, हम अकेले आदमी हैं रणुआ साहब, और हमार मेहरारू मरि गए हैं। और हाँ, दुई गदहरे हैं पढ़े वाले, लेकिन वे बहुत सभ्य हैं, हमें मंदिर के ताईं 100 रुपया दीन है, प्रसाद चढ़ावते ही। बच्चे नहीं हैं, आतंकवादी हैं, और इसमें तुम भी मिले हुए हो। नहीं साहब, वो गदहरा हुए, हम उन्हें जानित, अच्छे जानित है। आइए, चलिए, हम चेक करते हैं, आइए। हाँ साहब, हम तुरंत बुलाइत बाटे। उनके सब गदहरा हुए साहब। भैया, हम नमो नहीं जानित। हे भैया, निकरो, देखो केहू साहब आवा है मिले हो। दरवाजा बंद है, मतलब बम बन रहा है अंदर। बम नहीं साहब, उनके सब पढ़त हुई हैं। ठीक है। आवाज लगाकर बुलाओ। भैया, ओ भैया, देखो, यहाँ साहब आवा है और इन्हें अपन परिचय बता दियो। कहा थे बम बनावत हो। हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ। अरे, आइ जाओ भैया, नहीं तो रघुआ हमार ऐसी तैसी कह दे, डंडा लेके आवा, साची कट कट। आइ जाओ जल्दी से, हे भैया। नो, ना जाने क्या तो सबके। खोल दियो भैया। के यार, दिमाग खराब के बा यार, काम नहीं करे दिए सुगत। साहब। ये कौन है? क्या नाम है तुम्हारा? साहब, साहब, हमें कुछ ना किहो, हमें कुछ ना किहो। असल बात, हम पाकिस्तान से आवा हन। हमार नाम बा अब्दुल, इनके नाम बा हमीद। यहाँ क्या कर रहे हो? यहाँ साहब, हम आवा हन एक ही होटल में बम फिट करे। हम आतंकवादी हुई। किसने बुलाया तुमको यहाँ पर? हमें बुलाए, दादा बुलाए, दादा, गड़बड़ दादा बुलाए। नहीं साहब, हाँ, हाँ, हम एकदम इनोसेंट हैं हम। ओह, मतलब तुम सीनियर आतंकवादी हो। अब तो पकड़ गए हम दादा, काहे छुपावत हो? मतलब नहीं साहब, हम एकदम इनोसेंट हन। हम देखो बूढ़ बुजुर्ग आदमी, हमारे अंदर कोई चुस्ती फुर्ती है आतंकवादी बने लायक? ए, ज्यादा तेल ना लगाओ इनके, हुई यूपी पुलिस, 100-50 दे के रफा दफा करो। इनके औकात हम जानी थे, रोज झेली थे इनका एसएस का। साहब, कुछ ले दे के मामला फाइनल कर लो, 70 रुपया हमारे पास है तुरंत। ना, हम घूस नहीं लेते हैं, हम ईमानदार पुलिस वाले हैं। अब तुम्हें होगी जेल, फिर उसके बाद होगी फांसी और मुझे मिलेगा प्रमोशन। साहब, ऐसी कौनो बात नहीं बाटे, जौन कहा और ले लो, 70 दूनी 80। एक मिनट, एक मिनट, हम बात, देखिए, हम बात करी सर। साहब, साहब, एक मिनट। ये बताओ कि ओवर एक्टिंग के तरह ना करो, नहीं पकड़ी जाबो। ये वर्दिया केकरे पाइस बे? डाकिया होने मांग के लाए हैं। अच्छा, तो कितना दवाई दी? 5 लाख। 5 लाख खेतवा रहा? यार, तू देवाओ। देखो, बात हम कह रहे हन, हाँ। बात 5 लाख पर डन बाय। 5 लाख दियो, सब रफा दफा, नहीं आतंकवादी केस लगाए थे हमरे साथे, तू जाबो। अब तो पकड़ के हम रंगे हाथ या गोला बम बनाई दे हनी का हम। साहब, कुछ कम बेसी का हो जाए। चलो, हमें चलो, इस समय जेल। अरे, नहीं, नहीं, नहीं साहब, हम दीत सगरो बाटे। काम गड़बड़ा दी वो भाई। हम दीत बाटे साहब। हाँ, लेके आओ ना, वो जमीन के कागज वागज लेके आओ, कुछ लेके आओ। ज्यादा गिराओ ना, नहीं पकड़ी जाबो, तब वैसे करो, पुलिसगिरी पिछवाड़े से निकल जाई। अरे दादा, ये जो खेता के भरोसे हैं, अगर ये खेतवा ना मिले गदहरे भूखे मर जाइए बाल बच्चे दादा। देखो, तोहरे गेट गदहरा क हम ठेका ना लेहे हन, खेत मा हंसिया नहीं लागे के चाहिए तोहार। दादा, बहुत कर्जा है बा, एका बोझ जोते हैं भाई, ट्रैक्टर जोताई नहीं दे पान, खाद लावा रहूं धारे भाई, पैसा नहीं देन। हमसे पूछ के लाओ यार, बस कहीं कर था, सीधा यहाँ डोल जाओ। तोहार इतनी औकात कि तू हमसे जबान लड़ाबो सारे? नहीं, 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 दादा, माफ। गोड़ ना छुओ, पाप ना लादो हमरे ऊपर। दादा, हम पूछे रहन आपसे, संझा का आवा रहन, पूछे रहन, बोए ली, कहो बोए लियो, तब बोए दादा। कब पूछे रहो? संझा का आवा रहन आपके यहाँ। संझा का आवा रहो ना? हाँ। संझा के हम पे रहित है। ऐसे ना करो दादा, नहीं कि दारे देखा, गोड़ छुए कुछ ना, गोड़ छुओ, गोड़ मींजो, और कुछ छुओ, ओसे कौनो मतलब है नहीं। देखो, नहीं तो हमार गेदहरा सब भूखे ही मर जाइए दादा। कै गेदहरा है तोहरे? दो गेदहरा है दादा। दो गेदहरा। हमसे पूछ के पैदा किया है कि दादा जाई गेदहरा पैदा कैली? नहीं दादा। ई खेतवा हम फ्री में ना लेहन, 50,000 रुपया देहे हन, तौ गिरहव देहे हो, ठीक है? हाँ, कौनो एहसान नहीं कियो। ओकर बाद हमसे पूछो कि हम धान लगाइ ली। अरे दादा, हम सोचे ना हम पैसवा दे दिया तो खेतवा छोड़ दिया वो। सोचो है ना, कह पायो है? एक साल में तुम्हें पैसा दे दिए के रहा। हाँ दादा, थोड़ा समस्या आइ गई रही है। हाँ, समस्या आइ गई बेटा, समस्या निपटाओ, जाओ अब तू हियाँ से, अब दिमाग ना खराब करो, नहीं तो है बसवा तो है। दादा, एक एहसान कइ दियो, 50 के बदले हमसे 60 ले लियो दादा, लेकिन खेतवा दे दियो, तेरा खेत बा नहीं के। 60 नहीं, 70, 80, 90 देबो तब ना देबे। जब लिए खोए तो 2 लाख रुपया लेके आयो अब। ये दादा, ऐसा मत करो। भाग जा सारे, नहीं तो मारे ना, फूट गए यहाँ से। हट, हट। दादा, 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 दादा के 5 लाख के धन बाटे, इनके सरो चेतिन में दे देबे। अरे फंसा हो सारे चंगुल में। चाहे जेका बला ला तू सारे, ठीक है, केहू डराइत ना है हम। पल पल मन कर देखावे गोरिया। का भैया, हियाँ का करत हो? बैठा रहन, कुछ सोचत रहन अभिषेक भाई। लाओ तमाकू माकू खिलाओ। हम ही सोचत रहन ना। हाँ? कि अब दारू छोड़ दी। कितना उत्तम विचार है भैया आपके। लेकिन जहाँ छोड़ो हमें बताए दिहो। अरे यार, वो मतलब हमार नहीं ना, हम कहेन दारू बंद कर दी एकदम से। अब गांजा चालू कर दी। तो कौन फायदा, वका छोड़ के वका पकड़ लेबो तो? अरे यार, उमन बहुत फायदा है। जैसे आप दारू पीते हैं, आपका पैसा भी लगता है और करेज भी जल जाता है। आप गांजा पिएंगे, पैसा तो नहीं लगेगा। कहीं भी आप ऐसे कह के ऐसे बढ़िया बना लिए और करेज भी नहीं जलेगा। दारू से करेज जल जाएगा? और का। हम भी गांजा पिएंगे अब से फिर। ये सुनील, सुनील आवता है ना? हाँ, लग तो रहे हैं। ये काहे रोवता है हो? ओ भैया, ओए। आओ, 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 घुसको। अरे, काहे रोवत हा? बैठो हियाँ, घुसको भैया। चुप रहा, पहले मुंह बंद करो यार, पता नहीं का मेहरारू खानी रोवता हो। का भा, पूरा बात बताओ हमें। भैया, गड़बड़ का, हम 50,000 रुपया पे खेत आपन देहे रहन हैं। हाँ। कि जब हम देब तो हमें वापस कर दियो। अच्छा, गिरव रखे रहे हो। हाँ। हाँ। ओकरे बाद हम इनसे गए संझा के पूछे, हम कहन, "दादा, खेतवा बोए ली, तार पैसा एक महीना बाद दे दिया," कहिन, "बोए लियो।" हाँ। आज आए कहिन कि हम खेत देबे ना, 2 लाख रुपया देबो तो छोड़ब भैया खेत। हम बताओ, हम गरीब मनई, 2 लाख रुपया कहाँ से लाई भैया? वो इतना खेत बाटे, अगर वो खेत हम ना काटब, धान गेहूं के दारा भूखन मर जाइए। पहले मुंह बंद करो यार, तू कचर कचर एकदम पता नहीं का रो। मर्द हो कि एकदम मेहरारू हो, इतना रोवत हो। भैया, परदेस गवा रहन, अंगूठा नहीं लगाए पाए, राशन कार्डो कट गवा बा हमार। नहीं, नहीं, गड़बड़ जौन है, शुरुए बेईमान हुए, हम जानी थे। गड़बड़ तिवारी आज के बेईमान ना हुए, उनके मोहल्ला में जितना है ना, सब ऐसे है गुखाना। हाँ भैया, लेकिन हमार कौनो खान दबाओ भैया, तोरे दो जने के सहारा बा। देखो, देखो, हम तुम्हें बताई एक जुगाड़ है। हाँ, एक आइडिया है, चोरे के साथे चोरी कीन जात है और डकैते के साथे डकैती कीन जात है। बताओ। भैया, आपसे एक। हाँ। का कहत हो? भैया, हम कह पउबे का? अरे यार, जब तू गेदहरा पैदा कैली हो यार, तो ओसे तो आसान भाई। बहुत दुई ठी। दुई है? हम एक ही जानत रहन यार। लेकिन भैया, गेदहरवा तो मेहररुआ पैदा कीस है। अरे यार। भैया, कौनो तो योगदान रहा तोहार। सही है। अब भैया, हम ज्यादा पढ़ा लिखा ना, हम तो 4 साल से परदेस में रहन हैं। परदेस? हाँ। तब उसके गेदहरवा होई गए? भैया, सब ऊपर वाले के देन आटे, हम ज्यादा पढ़ा लिखा है ना, हम नहीं जान पाई तो का सब। अरे भैया, जब तू परदेस में रहे हो, भौजी हियाँ रही तो कैसे होई गए? अरे यार, हम मेहरारू लेके गवा रहन यार, तू से नहीं से बात कर। ओ। तो यस कहा रे, चलो अच्छा, फर्जी बकतही करे लागत तू। अब रोयो ना, मुँह बंद किहे रहो। आओ इधर। आओ। साहब, व्यवस्था होइ के बाद जेल ओल ना किहो। लियो। ओहो। साहब, हमार नाम न डालो, हम तो लेके जा सकते। हाँ। नहीं, नहीं, हम तो इनके गेद गदारा होई, कौनो दिक्कत नहीं। नहीं, नहीं, आप दोनों को साथ चलना पड़ेगा। दोबारा किसी को अगर घर में आप रखते हैं तो आधार कार्ड, पैन कार्ड, फोटो लेने के बाद ही रखिएगा। हाँ साहब। पुलिस वेरिफिकेशन कराने के बाद ही रखिएगा, नहीं तो मैं तुम्हें करा दूंगा जेल और मेरा होगा प्रमोशन। हाँ, हाँ साहब, इनका तो नहीं, छोड़ो ना, इनका तो नहीं, हमें धोखा दे हैं। चलो, चलो। आप दोनों लोग चलिए, इनको हम जेल में कराएंगे फांसी। इनका दोनों पकड़ो। चलो। पकड़िए। आओ। साले, इतना ओवर एक्टिंग काहे करे लागिस बे हुआँ? भैया, जीवन में पहली बार हम पुलिस के टोपी पहिनन है। हाँ, टोपी पहने हैं। हम ये होइगा, होइगा काम ना अब। हाँ, हाँ, होइगा। देखी, पैसवा है कि दिमाग लगाए देहे हैं। भाई हो, गांधी जी एकदम हंसत है। ए भैया, एक्टिंग हमार कैसे रही है? एक्टिंग नहीं, ओवर एक्टिंग रही। ये तो कहा हमार दोनों के दिमाग रहा, पैसा मिल गया। चलो, लाओ, भी हमें दियो। चलो भाई, ये हिस्सा बटे। हाँ भैया।